बंद कइ ली केवाड़ा का। ए गोलू के मम्मी। आवत ही। खोला तो। कसो बड़ी जल्दी आइ गए। खाए वाए के आवत है कोई से? खाए पी के नहीं आवत है। अरे बरतिया में बहुत बड़ा बवाल हुई है। का भा, घराती बराती में कुछ भा का? आवत बताई, पहले जरूरी बा जौन ओका समझा। का भा? भा कुछ नहीं। बुद्धू बिटिया के जौन बारात आए बा, तिलक दुआरे पे देत हा। तो? और 50,000 नगद दे के कहे रहे। तो? 30,000 की व्यवस्था भई। तो? अब 20,000 बरे उन्होंने कहा था कि हम बारात लेके वापस चला जाब, या 20,000 रुपये दे, इनके लगे पैसा है नहीं। तो बुद्धू दे 20,000 रुपया, नाही पौरुख रात कथा बरे हारे नहीं। अरे बैठ जा। का बैठ जाई? काहे के तू ताव खाती है? बतावा। बात समझा। का समझी? अरे बेचारा इतना रोवत है, क्योंकि बिटिया के बारात है ना, और तोका मजाक लागी है। रोवत हो चाहे गावत हो, हम एको रुपया देब ना। अरे यार, तू रिसिया जिन, बैठा, समझा करा बात। का समझी बतावा? अरे यार, ओके कन्यादान आवे की है। ओहो, अबहीं समझे। हार के आए होबे तो काम दे। पहले से सब भूत भविष्यवाणी करे लागत हो, का हम तोसे बतलाई? एक चीज तोका हम बता देते, 5 साल से तू टाल मटोल करता है कि अब की तोहार झुमका बनवाए देब, अब की तोहार झुमका बनवाए देब, अब की गोहूँ बेचब तो बनवाए देब। जब गोहूँ चाउर बेचत है तब कोनो न कोनो दैबी केहू न केहू के फट परत है। कतौ उनके बेटवा के बियाह बा, कतौ उनके बेटवा बीमार है, कतौ उनके बिटिया के बियाह बा, कतौ उनके कम होइ गया है। ई सब हम कुछ ना जाने, 1 रुपया देब ना। बैठा। हाँ, बतावा। तोहका भगवान देह लाए बनाए हैं। इस दुनिया में देखत है कितना जने ऐसे हाथ पसारे, तोहका एह लाए बनाए हैं। एह बरे तोहरे लगे आदेश होत ही ईश्वर के। हम ना हो गए होत बराती, सबेरे में न्योता दे चला गए होत। अब वहीं गए। जहाँ धरे हुआ जाता आन दे, हम 1 रुपया देब ना, बता देते ही। अरे रुपया हम का तोहरे अलावा कतौ धरे का कि तोहरे गैर जानकारी के बा? अब की हमका झुमका चाही, बस हम कुछ ना जाने। ओके, बारात लौट जाओ सिको। लौट जाए बारात। बैठिए। बताओ। बुद्धू दोनों परानी रोए देहन गोड़ पकड़ के। उनका पूरा आशा बा कि महाराज 20,000 रुपये लेके आई। बहुत बड़ी आशा से आए, पूरा गांव मुँह लगता है। ना पौरुख रात हारा जिन करा, लौट जाए बारात। अब हमारी इज्जत तो ही नहीं हो, कोई दूसर ना हो। अब नहीं गार दे, न जाब हम। है ना, ला पकड़ा। जब से 20,000 रुपये देहा है, तब से ई तोहरे आँखी चढ़ी है। अरे दादा, ला रहे दे भैया, कचकचाए के जिन। नाही रहे न देबे हम। कन्यादान ओके होता है बिटिया के। होई गए, हम पहिर भे तोहार झुमका कंगन। बुढ़ाई गए, ई घरे में आज तक कबो रोजी नहीं भे। कौनो जतन इकट्ठा करा, तो कुछ ना कुछ तोहरे लगी न रहे। अच्छा, ले रख ले, रह दे। नाही, रख न लेबे, लग जा, लग जा। सराप के जिन दे भैया। नाही, हम सरापत ना है, लग जा। ए, कन्यादान होता है, हमरो तोहरे बिटिया बेटवा कैसे सबको भगवान रक्षा सुरक्षा करे, गरीब मनैया बेचारा, कितनी बड़ी आशा है, पूरी बारात लौट जाए, खुशी मने से देती है ना। हाँ, हम खुशी है जा। हाँ, तो ओके आशीर्वाद हो तो तोहका सब देइहैं भोलेनाथ। लग जाता है। लग जा। और दुखी जिन हो। ना, हम दुखी ना है, जा। एक बार नौटंकी करा। जा। जाता है फिर। एका बंद कैले, कमरवा बंद कैले, आवा।